हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन। चंद्रभूषण त्रिवेदी रमई काका आधुनिक अवधी के बृहत्त्रयी कवितहन मा बहुत महत्वपूर्ण स्थान रखत हैं। हमरे अवध मा तो बड़ा लोकप्रिय रहे, रेडियो पर उनकी बहुत सारी कविताएं आवत रहें और उनके एक कविता ध्वाखा होइगा बहुत प्रसिद्ध रहे, बच्चन बच्चन के जुबान पर रहे। तो अवधी साहित्य केर जो है अलख पूरी दुनिया मा जगी है। भोजपुरी साहित्य वाले बहुत सारा विषय जो है अवधी से उठाए के लेगे और उका कह रहे हैं कि भोजपुरी आए। तो हम चाहित है कि अवधी के आप या कविता सुनो, चंद्रभूषण त्रिवेदी रमई काका जो उन्नाव मा पैदा भए रहे हैं, उनकी बड़ी प्रसिद्ध कविताएं हैं, बहुत सारी हैं। तो एक या कविता हम काल कचहरी देख लीन, सुनो कि हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन, वह छंगुआ के महतारी जब लरिकौना क्यार बियाव किहिस। महंगू बजाज के दरवाजे तब हाथ जोरि अरदास किहिस, तुम हमरे बेउहरि हो पुरान, अब की तो लाज बचाई लियो, रुपया 50 के मदद करो, हम ते कागद लिखवाई लियो। वह अपने घर के पोढ़ी मोटी मजबूत गहनुओ गुरिया ते महंगू रुपया दई दिहिन, तुरत संदूक धरी एक झोरिया ते। फिर शंकर दुबे बोलाए गे, फिर शंकर दुबे बोलाए गे, उई पाग उतारिन माथे ते, जिन बड़न बड़न का खेल लीन बसि अपने बाएं हाथे ते। मशहूर मुकदमा बाजी मा जो सांप बनावै लत्ता ते, मनमाना सहत निकार लियै उई बरैन केरे छत्ता ते। उनते कागद लिखवावा गा मनमाने अंक धराई लिहिन, अब आवा काम गवाही के तब हमका तुरत बोलाए लिहिन। हम खस होई छाप लगावे का स्याही ते अंगूठा घेपि लीन। रुपया 50 के 250 कागद मा आंक धराए गे, वहीं देबे ते इनकार कीन दुई चार तगादा आए गे। तब शंकर दुबे उनावे गे, उई दावा किहिन कचहरी मा, छंगुआ की दीदी हाल सुना सिर दई दई मारे डेहरी मा। जब सम्मन आए लिहिन, जब सम्मन आए लिहिन दोऊ छंगुआ औ छंगुआ कै दीदी। घुसियाए हमरिउ चौपारी चपरास लगाए बकरी दी, हैं उई सरकारी छरी छुए बैठे का ब्वारा डारि दीन। फिर राब निकारा बीजर कै औ सरबत थ्वारा घोर लीन। बकरादी मैलिज के प्यासे पानी कै घुंडी खोल लिहिन। सम्मनु हमका दई दिहे बाद लोटिया दुई चार ढकोल लिहिन। तब तो उई दिशा सिधारे हैं घंटा घंटा मा तीन तीन। हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन। अवधी जनमानस के कवितन मा अवधी जनमानस के जो पीड़ा है, वही का व्यक्त करे के लिए कविन ने बहुत सारा जो भाव व्यक्त कीन है। अवधी कवितन मा जनमानस के पीड़ा गावे की कोशिश करिन है कवि, सारे कवि करिन है। और रमई काका तो विशेष रूप मा लोकमानस के, जैसे उस समय ब्याजखोरी बहुत चर्चित रहे, प्रसिद्ध रहे, तो ब्याजखोरी पर यह कविता है, हम काल कचहरी देख लीन। सुनिएगा, ब्याह के तई पैसा लेती है एक महिला और उके साथ फिर आगे का का होत है। हम काल कचहरी देख लीन, फिर जौने दिन तारीख परी, हम झंगिया ताखी डाट लीन, लई पैसा महंगू दादा ते टिक्कस कटाई के बांध लीन। तब आई रेल बरेली ते पहिले घुस गयन जनाना मा, तब सबै मेहरिया भकुरि उठी, हम भागेन दुसरे खाना मा। यह याक टेम के गाड़ी है, खिरकिन मा हिल गे बड़े बड़े, जैसे तैसे घुस गयन मुला, हमहूँ का बीते खड़े खड़े। मुड़वा पै नहिन ते याकन का हम पाँव पिलौधा कइ डारा। जब रेल ठाढ़ भय झ्वाँका ते मुंडी उन्हिन पै दई मारा। तब तौ उइ नथुना लाल किहिन, तब तौ उइ नथुना लाल किहिन। औ जिरजिराए गरियाए चले, हम वैसी ते मुँह फेर लीन। कुछ जन उनका समुझाए चले, मुल थूका जब तमाकू हम, फिर उड़ के उन पर पीक परी। तब तौ सब डिब्बा भनभनान, हम गारी पावा खरी खरी। ना चढ़ब बरेली गाड़ी मा हम, कान पकड़ उठ बैठ लीन। हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन। यात्रा का वर्णन है, कवि करत है कि यात्रा मा, अवध के यात्रन मा कौनी तरह से लोग जनरल पैसेंजर गाड़िन मा यात्रा करत हैं कि शंकर काका के साथ साथ हम घर वकील के पहुँच गयन। उइ हमका पाठ पढ़ाई चले, हम झिटिक मूढ़ वस कहत भयन। वह 250 का कर्ज ले, यतनी वहि कै औकात कहाँ। साहेब तुम तनिक विचार करो, छेरी मुँह कुम्हड़ा जात कहाँ। क्या उपमा है कि छेरी के मुँह में कुम्हड़ा नहीं जाता है। कुम्हड़ा मतलब होता है अवधी में कद्दू और छेरी मतलब बकरी। 250 का कर्ज उसके ऊपर बतावा गवा कि 250 है। महंगू दादै यहु हाल देख तब किहिन चिरौरी बार बार। बर्फी लई आए पौवा भरि, तब तो खुश होइगा जिउ हमार। हम कहा न यह मा झूठ बात, वह लीन 250 इनते। हम कहा न यह मा झूठ बात, वह लिहि 250 इनते। मुस्काए दिहिन वकिलहु तबै, होइगा बहुतै खुश वे हमसे। फिर चले ताव दै माछन पर, औ गयन कचहरी पैठि तबै। जहाँ आपन आपन तखत धरे, गंगावासी अस बैठि सबै। फँसि गयन हुवै लिल्लामी मा, फँसि गयन हुवै लिल्लामी मा, वही हमते रुपया ऐंठ लिहिन। हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन। कचहरी की क्या स्थिति है कि हम हरि भजनन को गए रहें, वाटे का मिली कपास मुला। आए थे हरि भजन को, वोटन गए कपास, मुहावरा है कि हम हरि भजनन का गए रही, वाटे का मिली कपास मुला। लिल्लामी वालन लूट लीन, चश्मा मा रुपया एक घुला। पौवा भर बर्फी हाथ लगी, और स्वारा आना डार दीन। जितने कै कीन्ही भगत नहीं, वतने कै खंजरी फोर दीन। चिल्लान जोर से चपरासी, तब हाजिर भयन कचहरी मा। गिर परन वकीलऊ के ऊपर, जब पाँव लागिगा डेहरी मा। फिर चपरासी के कहिबे पर, गंगा कै किरिया खाए लीन। किरिया मतलब होता है कसम। फिर चपरासी के कहिबे पर, गंगा कै किरिया खाए लीन। तब तौ वकील कै चढ़ बा जीवन, डगरी तुरत लिखाए लीन। पर जबहीं चलन कचहरी ते, चपरासी दहिने दिहिस छींक। वह वसुधा बेईमानी कै, ना कहूँ वै परी ठीक ठीक। वह वसुधा बेईमानी कै, ना कहूँ बै परी ठीक ठीक। शंकर काका कै आँख फूटी, महंगू का लरिका जातु रहा। बरखा मा म्वारो घर गिरिगा, मैं सालन तक पछितात रहा। कब कहि का भला कुधान फली, हम बड़े बड़न का देख लीन। हम काल कचहरी देख लीन, हम काल कचहरी देख लीन। ई कविता से हमका संदेश मिलत है कि हमका थोड़े से लाभ की तई कोई के साथ अनाचार न करे के चाही। बेईमानी का पैसा कबो फलिहात नहीं है। जो जो लोग वही बेईमानी मा गए रहें कचहरी मा, 250 रुपया वसूलवावे, 50 रुपया के बदले 250 रुपया वसूले मा जिन जिन लोगन का सहयोग रहे, वही सब के सब उसका फल पाइन, वही का फल पाइन। और यही ये कविता का संदेश है। कविता कैसी लगी, हमका जरूर बतावा जाई। बहुत बहुत धन्यवाद। जय राम जी की।